बिट्टी के पापा, अबे पेपर पढ़त रहे, हम कहे चलें अब खाना खा लें, तब माजी धोई। का जनी कहाँ चला गए, देखातउ नाई हैं। पढ़े लिखे भले नाई, आज हमहू पेपर में देखब का छपा बा पेपर में। सब पेपर पढ़त भला हम देखी लेई आज। अरे मोरी माई हो, ये देखा दू दू गाड़ी लड़ गई। इन्हन चारा चकवा पार होइ गया। अरे मोरी माई रे, कोई तो लागत है बहुत बड़ा एक्सीडेंट होइ गया बाटे। कितना मनई इमे मरा होई, यही बतावा। दुनू लेकिन एक रंग का गड़िया बाटी। अरे मोरी माई हो, जेकरे घरे क होई उन्हन बेचारे के तो एकदम बिगड़ गया। अरे मोरी राम रे। मनइये गड़िया पाइ जात हैं, जान परत है हवा में उड़त है। पूछा धीरे से चलाए होता, तोहरा से जनवा बचा रहा होता है। अरे के हवा में उड़त बिट्टी के मम्मी? कहाँ गा रहा बिट्टी के पापा? अरे गा रहे डेयरी पे दूध दे। आई हे देखत हा बिट्टी के पापा, दुई गाड़ी के एक्सीडेंट होइ गए बाटे। स्टूडेंट? हाँ बिट्टी के पापा, बहुत मनई लागत में मर गए। अरे स्टूडेंट ना, ओका एक्सीडेंट कहत हैं। आवा ई देखा, दू दू गाड़ी एक ढंग कहीं जवन लड़ी यहीं जाना। हाँ देखा बिट्टी के पापा। देख, पागल कसम से। पेपर ऐसे कर, उल्टा पेपर पकड़े है। कहाँ लड़ी यहीं बता, कहाँ लड़ी है? हाँ बिट्टी के पापा, लड़ी नाई। हाँ बिट्टी के पापा, लड़ी नाई। जब ना पढ़े लिखे है तो का पेपर पढ़त है? उल्टा पेपर पढ़त है, कहत है एक्सीडेंट होइ गए। गलती मनइये से होत है, का इतना बिगड़त है? गलती इंसान से होत। हम तो कही थी पढ़े लिखे ना, अनपढ़ है, लेकिन तो दिमगवा भी पैदल है। फिर तोका इतना देखात है कि हम पेपर उल्टा पकड़े हैं, सीधे बताओ तो गाड़ी के एक्सीडेंट होइ गए, एक्सीडेंट। खाली पेपर उल्टा पकड़ ले रहे ना, खनवा त कायदे के बनाए थे। खनवा खाए के हम रहा। ना, पेट भर नहीं लेता खाई के। अच्छा बिट्टी के पापा, कुल छोड़ा, बिगड़ा जिन, जौन गा रहा बैंकिंग में लोनवा पास करावे, मिले कि नहीं आई? अरे का मिले लोनवा, बतावा, तोहर साइन मांगत है। अरे तो चला हम साइन कर देबै ने। साइन कर देबू तू? हाँ। बड़ी निक तू साइन नहीं करत हो कि उर्दू, फारसी, अंग्रेजी, दुनिया की जितनी भाषा है कुल एक में लपेट के दे देबू। हो गई साइन तोहार। जवन साइन ही करे था तवन तो कर देबै। बात ना मोय लिखे के। बात ना मोय लिखे के, कुछ समझाबो करे का लिखे हो? नमवा लिखे के बा। बाबू हमरे फंसाए दे। कहत रहे हमरे दोस्ते के बिटिया है। यही तो दोस्ती हमरे साथे निभावत हऊ, निभावे वे छोड़ दे हैं तो। डॉक्टरन से कम साइन नाई करे, जानक नहीं आई। डॉक्टरन का अक्षर समझ में आवत है, बतावा। हाँ तो चला हूँ जौनपुर में मेडिकल खोल के बैठ गया दवाखाना। हाँ, हाँ। ध्यान से ना ले लू झोला, गाँव गाँव कहरू कि हम डॉक्टर रही। दे दू दवाई, चार छह जने साफ ही हो जाई। धन्य हो, जा। जा जवन बना हो कुछ ले आओ, खाई ले। नहीं तो रहे दे।